अब का रोवत है मर्दवा, चुपचाप जा अपने घरे। को भैया, हमार जेबा कटिया, हमार कुल पैसा चोरी होइ है, तू कहा था को भैया, का रोवत है? तोहूँ चालू टिकट कटाए रहे, चालू में जानत है, 50 फाट थे सारे जेब कटवा घूमे ले, एसी टिकट कटाए होते, आराम से अपने घरे गए होते। एसी टिकट लेवे बदे हमार कहाँ औकात बा भैया? कुछ पैसा कमाए के रखे रहे, घरे सयान बहिन बा, ओकर बियाह करे के रहा, घरे पैसा ले जात रहे, आज कुल चोरी होइ, अब देखा कैसे बियाह ओकर करीला। तो कवन जरूरत रहा सथवा ले जाए, बैंक में भेजे होता, गए होता, घरे से पैसा निकाल ले होता। अरे भैया, हम पढ़ल लिखल ना है, बैंक वैंक के बारे में हमें नॉलेज ना बाटे। मालिक पैसा देते न, हम पैसा रखे जात रहे, आज वो लइके घरे जात रहे। तो भैया चला, तोहे हम बहुत करब, भाड़ा किरावा दे दे, बसी सुए सुतर के अपन आराम से जाया, उतने दे सकीला, ओसी ज्यादा हम ना दे सकीला तोहे। चला भैया, तोहार इतने बहुत बड़ा एहसान होई हमरे ऊपर। वो हमरे पास ना बा, चला दुइ चार जनी से मांगब तब जाके देब भैया। ठीक बाटे भैया। ए चाचा। का भैया? ये भैया परदेस से आवत हैं, ट्रेनिंग ज्यों बैठन, जेब कटवा इनकर जेबोए काट लेन। भैया के बहिन के चारे दिन बाद बियाह हो, भैया बहुत परेशान हैं, कुछ मदद कर दे, अपने घरे सही सलामत पहुँच आए। को भैया, तोरे साथे भय बहुत गलत, सोइ रहे का ट्रेनिया में? हाँ चाचा, तनकी समान नींद लगे, जेब कटवा हमार पूरा जेबुआ काट ले। उ तो ट्रेनिंग जब से हम बैठल रहे, भैया के एहसान बाटे, हमरे साथे साथे लगल हैं। आज तोहरे लगे लिया कहन चाचा, कुछ हमार मदद कर द्या। चला, बहुत बढ़िया भा जना, बढ़िया मनई तू मिली है, यहाँ तक लग चला ला, ला ये 100-50 रुपया हम धरे, सुरती बीड़ी के लग जा। ठीक बा चाचा। ए भैया। का भैया? भैया, एक ठे भैया हैं, ट्रेनी से आवत रहेन, ट्रेनिया में इनकर जेबोए काट लेहन, जेब कटवा, इनके बहिन के चारे दिन बाद बियाह हो, कुछ मदद कर दे, कम से कम सही सलामत घरा अपने पहुँच आए। भैया के साथे बहुत गलत भय तब तो। ल्या भैया, 100 रुपया आइए बा, ले ल्या। को भैया, 100 रुपया देते हैं, हाउ 500 रखे हैं, 500 देते हैं, 100 रुपया में का होई? का बताई झिंगन, इतनी बेर दुकानदारी बढ़िया ना चलत और भैया। दे देता भैया, उहे 500। को भैया, जब तोहार जेबवा कटल है, तोहे मर्दवा रेलवे इंक्वायरी नंबर फोन करे के चाहत रहा ने। को मर्दवा, इतना ज्ञान काहे देते हैं? 500 के नोटिया देते हैं भैया, सही सलामत अपने घरे पहुँच जाते हैं। अरे झिंगन, तै ना जनते मर्दे, जीआरपी वाले, आरपीएफ वाले सब ट्रेन में घूमत रहलेन, तनिकी से एक दान फोन करे तो तुरंत उ पकड़ाइ होत। बक मर्दवा, इतना ज्ञान तू देता, जब से ट्रेनिंग बैठे इनके पिछुआ पिछुआ हमहू बैठल रहे, कब इनका जेब काटी, कब काटी, उहे सोचते रहे, मौका पाए काट ले, तू आया ज्ञान देवे। ओ भैया, हम तोहे भगवान मानत रहे, तू ही हमार जेबवा काटे रहे, हाँ? हट मर्दवा, हटा। दे दे, हे भैया, हमार पैसवा। हे भैया, जा एकरे ना तू एफआईआर करा। भैया, कुछ हमार मदद कर, हम जात है। ले 500 ला, तुरंत एकरे ना एफआईआर करा, ये सारा काटे है तब। ठीक बा। चाचा, ए चाचा, चाचा हो, ए चाचा। का भैया? चाचा, तोरे गाँव में हमार फिल्म की शूटिंग चलत हो, हम डायरेक्टर है, हमें एक ठे लड़िका के जरूरत हो, पाँच छह दिन से पूछे, तोहरे नमवा बताए न, काहे उ लड़िकवा के बहुत चोट लगल बा, हमें वही के जरूरत हो चाचा, भेज देता हमरे सथवा। ओकरे चोट लाग है, उ कवन शूटिंग कर पाई भैया? अरे चाचा, उ कइ ले शूटिंग, हम जानत है, तू खाली ओके भेज दे हमरे सथवा। केतना पैसा मिली? एक दिन के 10,000 रुपया देब। कई दिन चली शूटिंगिया? शूटिंगिया चली एक हफ्ता। रुका, अच्छा बुलावत है। ए सोनुआ, सोनुआ। का बाबू? हे देख, अपने गाँव में शूटिंग करत हैं, पिक्चर बनवत हैं, जो इनके साथे रोल कर, एक दिन के 10,000 रुपया देइहैं। को भैया? हाँ। जाई तो बाबू? हाँ, हाँ, जाओ। ठीक है। जो कमाए ले सारे कुछ। को भैया, हमें फटा कपड़ा पहनाए है, हाथे में कटोरा पकड़ा जाए तो जैसे भिखमंगा लागत है। शूटिंगिया कहाँ होत हो? ई शूटिंगिया है, भिखमंगा ना है यार। शूटिंगिया है? हाँ। को भैया, कत्तो कैमरा वैमरा लगले ना, केउ देखाता ना, तो कैसे हम माने शूटिंग हो? अगवा चलबा तब कैमरा वैमरा कुल देखाई। ए चाचा, भैया, ए भैया, केउ बा हो? का भैया? ए चाचा, नहीं कुछ भीख दे द्या। का भयल बाटे? देखत है, मुँह फोर ना है, दवाई करे भर के पैसा ना बा, कुछ मदद कर द्या। अच्छा ठीक बाटे, ला 2 रुपया हौ ला। अरे चाचा, 2 रुपया देते हैं, 2 रुपया में कौन दवाई होई? तब केतना देई? 1500 रुपया देते, दोनों दस दवाई बेचारे के होई जाए। ई लड़कवा जैसे हम पहचानत हई। अरे चाचा, भिखिया दे दे, बेचारे के जाए अपने घर के पहले इलाज करवाए ले, ओकरे बाद हम पहचान ले, है। ले अच्छा 500 रुपया। मेलू, ए मेलू भैया, मेलू भैया, ए मेलू भैया। का चिल्लात है मर्दवा? का मेलू भैया, औकात में आ गया? का औकात में आ गए? अरे मर्दवा, तोहे चुल्लू भर पानी में नखुरा डबोर के मर जाए के चाही। अरे हम का कह दे जौन चुल्लू भर पानी में नखुरा डबोर के मर जाए के चाही? अरे मर्दवा, जब तोरे पास पैसा ना रहा लड़के के दवाई करावे बदे, हमसे पैसा उधार मांग ले होता। ई कवन काम ओसे करवावे लागल है, हाँ? अरे यार, कौन काम करवावत है? कबा फिल्म में शूटिंग करत बा और कौन काम करत बा? फिल्म में शूटिंग ना करत बा, सरवा घूम घूम भीख मांगत बा। भीख मांगत बा? तब का? कहाँ भीख मांगत बा? अब चला दिखाई। चला। ए भैया, केउ बा हो? ए बाबू, ए भैया। का भैया? भैया, कुछ न दादा, देखा था मुँह फूट गया, बेचारू दवाई करे भर के पैसा ना हो। अरे भैया, पैसा तो हमरहू लगे ना बाटा, जात रहे तेल आने, ये 100 रुपया होला। ठीक बा भैया। ये पिक्चर के शूटिंग करत बा। ओ भैया, ये कहत रहे तोहरे लड़के के पिक्चर में शूटिंग कराई। अरे चाचा, ई शूटिंगिया चलत हौ। ऐसा शूटिंग तोहार तेल लेवे के, यही ले अपन पकड़ा। पकड़ा। अपने बेटउआ से पहिले पूछ ला, कै रुपया कमाए? कै रुपया कमाए भैया? बाबू, अबहिन तक 25-26 हजार रुपया कमाए है। 25-26 हजार? हाँ। हे भैया, कौनो रोल खाली होत हमहू दे दुही में। चाचा, अबहिन रोल खाली ना बा, अपने बेटउआ करे दा, जहाँ रोल खाली होई तोहे बताई। चल भैया, मांग हाली हाली। चलाओ। साला विदेश से कैसे कैसे ऐंठ के हम विदेशी रुपया 2 करोड़ लेके आए हैं। हम कहे लइके चलत ही गाँव में सारे के ब्याज पे देब, बैठ के जिंदगी भर खाब। तब हम देखत ही कुल रुपया हम ब्याज पे बांट दे, एक्को जनी हमार पैसा देवे के राजी ना होत हैं। आज बिना ले एक्को जनी से मनबे करब पैसा। 10-12 घरे पैसा मांग चुके, केहू देहस ना, एनहू तनी मांग के देखी कुछ दे लेन। ए मेलू चाचा, मेलू चाचा हो। का भैया? 5 साल होइए तोहे ब्याज पे हमसे रुपया लेहे, न महीना के को दे ब्याजवे दे, न मूलधने तू देत है। भैया, पता नहीं कौने समय तोहसे हम रुपया ले लेहे, जब से रुपया लेहे, हम्मे पर आफत पड़ते ना बा, एको रुपया हमरे हइये ना बा, कहाँ से देब? 4 दिन से हम बीमार हई, बुखार से तड़पत हई, 20 रुपया के दवाई ना ले पावत हई। ओकर हम ठीका ना लेहे चाचा, हमसे ब्याज पे पैसा ले, हमार मूलधन दे पूरा, और ब्याज हमार दे। भैया, हम तोसे हाथ जोड़त हई, चिंता मत करा, आलू बोए हई, खनवावत हई, ये बेच के तोहार पैसा हम दे देब। 5 साल होइए तोहे ब्याज पे रुपया ले, पाँच दाई आलू खन के बेचे होबे, अबहिन तक ना दे, तू अब के हमें दे देबे? कहत हई, पर आफत ना पड़त बा, देखत है, ये बीमार है, दवाई भरे के पैसा ना बा, 10-20 रुपया दे देता, दवाई ले ले। चुपचाप हमारे ही लागे ब्याज के पैसा दा। कहाँ से देब ही लागे भैया हम? तो आलू बेच के पक्का देबे ने? हाँ, तू जा, आलू बेच के हम तोहरे घरे पहुँचाए देब। रुका, हम तोहार उपाय करत हई अब। ए साहूकार, साहूकार है हो? का हो? कहाँ बाटन साहूकार? गए हैं अगले गाँव में गल्ला खरीदे। गल्ला खरीदे? हाँ। ठीक हो। जल्दी जल्दी लाद लेता, 75 फेर आशीर्वाद जात है यार। पूरा ट्रैक्टर भर के गेहूं लाद दे बाटी, ये चप्पल निकाले रहुआ पहिरे जात है, कहत नहीं पहिरी चप्पलवा। पहिन ला, पहिन ला। ए साहूकार जी। का हो? आलू खरीदबे? काहे ना खरीदब? एक जगह हमार पैसा बचल हो, चलता खेतवा में से गोड़ के अलुआ उठाए ले जाता। को मर्दवा, हम अगले गाँव में गेहूं खरीदे भैया, जात ही आज उहे लदवा लेत ही, बिहान तो आज चला गोड़वा देब। भैया आजे चल चला, बल्कि लेबर अपन ले चला, जौन पैसा लागी पैसा काट ले तू वही में से। सही देबे ने पैसा काटे के? अरे भैया, 2 रुपया ज्यादा ले ले, कैसो हमार पैसा निकल जाए उनके यहाँ से। चला हो, पहले अलुआ खन ला। चला। भैया, ये कुल आलू बा, अपन खनवा ला। को मर्दवा, ई तो 25-30 बीघा बा आलू। अरे मर्दवा, इतनी हम रुपया दे आई, 25-30। कोई चश्मा उश्मा लगा के कहाँ जात है यार? अरे भैया, जात ही गरीब दुखियन के मदद करे। तोरे मर्दवा घरे खाए खर्चवे न बा, तू गरीब दुखियन के जात है मदद करे? ऐसन मत कहा भैया, हम गरीब है, गरीबी समझीला, गरीबी का होला। हमरे खाए पिए से जवन कुछ बचा बा, ले चलत ही अपने गरीब दुखियन के मदद करब हम। जा मदद करा। को सरवा, ई गरीब होए, गरीब दुखियन के जात हो मदद करे, हम तो बड़ मनई है, हमहू चलत हई बाबू पैसा मांग के गरीब दुखियन के मदद करब। हे बाबू। का रे? पैसा मत दे, हम जाती गरीब दुखियन में बांटे। बक सारे, नहीं तो गरीब दुखियन में बांटा जाता है, पैसा कहाँ बा हमरे? ओ मतलब सोनुआ हमर लोगन से कितना गरीब हो, देखे बैग में पता नहीं का का भर के लइ गए, ले का जाती गरीब दुखियन के मदद करे, तू ना मदद कर पावत है यार। नहीं सारे, हम गरीब दुखिया के मदद ना कर पाई। को मतलब कितना बेकार मनई है यार राजू, उ सब गरीब दुखिया लावत है, 2-4 लाख रुपया दे, बांट जाई राजू। जाओ सारे वहीं से ले ले और जौन तोर मन कहा करे कर। ठीक हो। कितनी रुपया ले जात है रे? बाबू कुछ पैसा ले, कुछ खाए पिए वाला सामान ले, ले जा उन्हन के बांट देई। जा ले जा, ले जा बांटा। तो सरवा इतनी रुपया बांटी त हमें बर्बाद कर धई दी, हमें कुछ करे के पड़ी। दे दे राम, दिला दे राम, देने वाला। ले भैया। भैया मदद करा, गरीब दुखिया है, लाचार है, भगवान तोहार भला करिहे भैया। भैया मदद करा। सोनुआ। का झिंगन? करे तो भौकाल बनावत रहे, कहा थे जाती गरीब दुखिया के मदद करे, ई का करत है? ए झिंगन भाई, गौवा में बताए मत, गौवा में खाली भौकाल बनाइल सारे, हम खुदे भीख मांगिला। दे भाई। हट सारे, तो कुछ ना दे। दे झिंगन। हट। ले चाचा, तू एक ठो बिस्कुट, ले रुपया। भगवान तोहार भला करे भैया, तोहार लड़किया बच्चा सुखी से रहा। कोई तो वजिया जैसे हमरे बाबू मत आवत हो। बाबू? का सारे? को मतलब तू भीख मांगत है? को सारा तू कुल रुपया ले जात रहा, गरीब दुखिया में दान करे, हम कहे गरीब दुखिया बन के कुछ हमहू ले ले अपन हिस्सा। मजा नहीं तो। लवा दे। ए झिंगन दे भैया, हमहू दे दे। ए दुकानदार। का सेठ? आज हमार हिसाब कइ दे, एक महीना पूरा होइ गया। सेठ घबरा जिन, तोहरा हिसाब ना, सबकर हिसाब कइ देब। जेकरे जेकरे दुकानी पर से हमरे के यहाँ सामान आवाला, सबकर हिसाब कइ के पैसा दइ देब। हिसाब ना करबे त आगे से हम सामान ना दे पाइब। अरे काहे सेठ तू व्यवहार खराब करत है? हम हिसाब कइ के पूरा पैसा देब तोहार, तू हमें सामान देबे, घबरात काहे यार? ए मालिक। का भैया? नमक के पैकेट, चिप्स के पैकेट, चाउमीन के पैकेट कुल गोदाम में रख दे। खाना खाए के टाइम होइए, हम जाती खाना खाए। पहले एक काम करा, आवा दुकानी में बैठा, पेटी में कुल पैसा बा, सबकर हिसाब बनाए दे, हम लौट के आवत है, सबकर हिसाब करे के बा, तब जाया खाना खाए। चला हो सेठ, तोहूँ घूम आवा। आज बढ़िया मौका है, मालिक हमरे ऊपर विश्वासो बहुत है, पैसा गिनने के देते हैं, अपने काम भरे के पैसा निकाल लेते सारे के, हिसाब बनाए के उनकर धइ देते हैं। 10,000 रुपया रख लेते, कहाँ पता पाइए कौन जेब में धइले हैं। हे दुकानदार। दुकानदार ना आयन, कत्तो गए हन बतावा। कहाँ गए बाटेन? पता नहीं कहाँ कत्तो गए भैया, हमें ना मालूम है। कलिए हमें पैसा देवे के कहन, पैसा देहेन ना, आज हम पूरा हिसाब करब तब ये जाब। ठीक हो, बैठल रह भाई, आवत हन तोहर पैसा हिसाब करके दे देंगे ना। ठीक बा। सेठ चला हुआँ बैठा, पैसवा देत हई। ठीक हो। का हो, हिसाब उसाब बना देहा सबकर? हाँ मालिक, हिसाब बनाए, पैसा गिन कुल दे दे, आवा हिसाब का हिसाब कर द्या। चल ठीक हो। अब वो कहाँ जात है? अरे मालिक, भूख लागो, जाई घरे खाना खाए आई। खाना बाद में खाए, इन्हन लोग कब से बैठे हैं, 5-5 हजार रुपया इन्हन लोग के दइन आव। हम देना ही? और के देना ही? अरे मालिक, पागल भए है का? हमरे इतना पैसा कहाँ, 5-5 हजार हम लोग के देब? पागल हम ना, पागल तय है। तोरे जेबा में हम देखे ही 10,000 रुपया, दे 5-5 हजार। ये कहाँ देख ले हमरे जेबवा में? ले भैया 5,000 तू ले, 5,000 तू ले, अब जाई खाए आई। जाओ खाए आओ, लेकिन दोबारा मत आए हमरी के यहाँ। अरे मालिक, ऐसन काहे कहता, कहाँ जाब हम? त चोर है। चोर है? तब का? अच्छा मालिक, तुहें कैसे पता चला कि तू हमें पैसा गिने के रहा, पैसा गिन के हम 10,000 रुपया अपने जेब में धले रहे? सरऊ जवन ने 5,000 देहा, उ दुकानी के सौदा के रहा, यही जवन अपने मौसा के 5,000 देहा, ई सीसीटीवी कैमरा परसों लगा के गए रहे हमरी के यहाँ, ओकर 5,000 देहा है, हम देखे मोबाइल में तू पैसा चोरावत रहा। चोर सारे नहीं तो। बहुत बढ़िया करा भैया, जना हमरी के यहाँ सीसीटीवी कैमरा लगा देहा, नहीं तो सरवा कुल रुपया हमार चोराए ले जात रहा। ए मालिक, रख ला, अब ऐसन चोरी कबो ना करब। अरे सारे ते भाग, पता नहीं कितनी रुपया हमार चोराए ले जाए। आज के बाद अब हम अपन खुदे देखब धंधा। कहाँ से आवत है रे? घरे घूमे। का रे सारे, दिन भर घूमत है, न पढ़त है, न लिखत है, तो जाके बकरिया चराओ। हम बकरी फकरी ना चराई, समझा? काहे ना चराइबे बकरी, का करबे तू? तू ना जाबा तो चरावे। हम चराइबे, तू का करबे? घूमबे खाली, घूमबे दिन भर। जाते चराई में मारत का है? नहीं सारे जल्दी, नहीं चराओ, नहीं सारे जल्दी छोड़ के बकरी चराओ। सरऊ नहीं घूमत है दिन भर। बाबुओ मर्दवा के पास तनको बुद्धि ना बाटे। बतावा, बकरी बकरा के कारण हमें मारत हन। एके सारे के हम कहाँ चरावे ले आई? जहाँ सारे के चरावे ले आइला, कोनो छेड़ी देखाला, ओकरे पीछे भाग जाला, ओकरे बाद पूरा दिन के हम खोजी। अब अपना चरावे तब उन्हें पता चला ना कैसे चराई जाला बकरी बकरा। बड़ा निक बकरा हो, कौने के बकरा हो? अरे सरवा, अगवा ढेर कुल छेड़िया हैं। दम तो बा छेड़ियो में, इहू में। ये का करत है यार? ई केकर भैया छेड़िया हईन? ई छेड़िया दूसरे क हईन। हऊ बकरवा? बकरवा हमार बा। बेचबे बाबू? नहीं, हम बकरा ना बेचब। काहे, बेच देते भैया? हमार बाबू मरिहैं, हम बकरा ना देब। अरे यार, 50-60 रुपया फालतू ले ले, बेच दे। रुका चाचा, अपने बाबू से एक बार हम पूछ लेई। हाँ, पूछ ले बाबू, पूछ ले। हेलो। अरे, अपन बकरवा बिगवा खाइए। बकरवा बिगवा खाइए? अरे सारे, ते हमार एकलौता लड़का है, जल्दी से घरे भाग जाओ, न तहू बिगवा खाई जाई। ठीक बाटे बाबू, आवत हई। का रे, तै तो बड़ा तेज निकरे, कहाँ बिगवा खाइए? तू हमें पैसा दे, बकरा लेके जा। कै रुपया लेबे बाबू? 10,000 रुपया। 10,000, 9,000 ले ले भैया, 9,000। दे, 9,000 दे। ले भैया। बकरा ले ले। का रे सारे, कैसे बिगवा खाई रे? बाबू, हम वही बगलिया बैठल रहे, वो अरहन से आई है, बकरवा के लइके भाग गए। चल, हम एक जनी के यहाँ चलत है, वहाँ से एक ठे बकरा बकरी जरूर खरीद के लाइब, बिना बकरा बकरी काम ना चली। जाए देता, अब का करे बकरा लइबे? चल सारे, ते हमरे साथे लेके आई। ए भैया, एक ठे हमें बकरा चाहत रहा। चाचा, हमरे पास पाँच छह बकरा हैं, चल ले ले। दे भैया, देखावा। देखा चाचा, ई बकरवा लेबे का? हाँ, ले ले भैया। अरे भैया, एकदम ऐसे हमार बकरा रहा, ई सरवा लइए चरावे बने में, और वही कहा बा बिगवा खाइए। चाचा, एकर हम 15,000 रुपया मांगत हई, केतना देबे? 15,000? हाँ। को मर्दबा, हमसे तू 90,000 में ले रहे हैं, हमरे बाबू 15,000 में देते हैं। ओ सरऊ, तोहई बकरवा, चरावे लइ रहे, बेच के कहते बाऊ, बिगवा खाइए, बिगवा खाइए सरऊ। कहाँ पावत है हो बैग वैग लेके? कोचिंग पर से आवत है, और कहाँ से आवत है? को मतलब बीसों दिन ना भए तोहे गए फिर चला आवत है। एक महीना के छुट्टी लेके आवत है। का करे, एक महीने छुट्टी ले है? फरवरी महीना चलत, और काहे बदे? अरे, तू फरवरी के महीना में का होला जौन छुट्टी लेके आए है? तोरे गर्लफ्रेंड है ना? ना। सरऊ, हमरे गर्लफ्रेंड है नी, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड वाला ई महीना चलत हो, एक महीना लगातार हम ओसे मिलब। ई का करे? सरऊ, rose day, propose day, kiss day, hug day, Valentine day, कुल एक महीना बीत जाई, 1 मार्च के आराम से जाब अब। तो एक महीना तू अपने गर्लफ्रेंड से सब मिलबे? और का? सरवा, मोरो गर्लफ्रेंड रहा होती तो महू मिलतो। बाबू, गोड़ धरत ही। का रे, तै अबहिन गए है, तब तक चला आए। छुट्टी हुई है कोचिंग बाबू ने। कोचिंग के छुट्टी हुई है? हाँ। कितना दिन के? एक महीना खातिर छुट्टी करे, पूरा फरवरी छुट्टी रही। पूरा फरवरी छुट्टी रही? हाँ। चल ठीक हो, अब सरसों वरसों होई बा, कटवा पिटवा ले तब जाए। चला ठीक हो। जुगनू, ए जुगनू। का रे झिलना? सोनू इलाहाबाद से आए ना एक महीना छुट्टी लेके, कहा थे एक महीना लगातार अपने गर्लफ्रेंड से मिलब तब जाके 1 मार्च के जाब। हम का करिए मन? अरे तोके तकलीफ ना हो तो साले चूतिया है का? तकलीफ तो होत बा, लेकिन का कर सकीला जब हम लोगन के पास गर्लफ्रेंडवे ना हईन। तो कुछ उपाय बताओ भैया। एक उपाय बाटे। बताओ। चल सोनू गाड़ी के पीछे पीछे हमने घूमिया, देखिया कौन लड़की सुन मिलत हन, ओकरे बाद ओकरे बाप से बता दिहल जाए। ठीक कहा थे, चल। ए चाचा। का रे? सोनू कहाँ है? अरे इलाहाबाद से आया है कोचिंग पर से, घरा बैठा होई और कहाँ बा? घरा है? तब का? सोनू, ए सोनू, सोनू, का रे सारे ना है घरा में। हम्मे लागत बाटे उ लड़किया से मिले गयल बाटे, चल खोज के केहरवा और। जल्दी कर सारे, कहाँ से आवत है वो? अरे अपने गर्लफ्रेंड के साथे रोज डे मनावे के रहे। मनावे? और का? तो आग सारे हाथ से निकल आज हो ना पकड़ पाए, तनी देख एकरे बाद कौन डे I तो? एकरे बाद प्रपोज डे I. Propose day I? हाँ। चल बेहान पकड़ गया उन्हें। चल। कहाँ से आवत है हो? गर्लफ्रेंड के साथे प्रपोज डे मनाई के। मनाए भैया? हाँ। बात सारे अब कियो हाथ से निकलिए, तनी देख एकरे बाद कौन डे हो? चॉकलेट डे बा। चॉकलेट डे, अब की पक्का पकड़ लेवे को भैया। चल। कहो यार, अब की कहाँ से आवत है? गर्लफ्रेंड के साथे चॉकलेट डे मनाई के। मनाए भैया? और का सारे? अरे सारे, अब कियो ना पकड़ पाए। अच्छा देख एकरे बाद कौन डे पड़ी? अब की सारे किस डे बाटे? रात भर बैठ के पहरा दे कि जब आवे तबे पकड़ा। चल सारे। कहो यार, अब कहाँ से आवत है? का रे सारे, ते परेशान काहे? अपने गर्लफ्रेंड के साथे किस डे मनाए के आवत है। मनाए भैया? और का? अरे ई सारे, अब की हाथ से निकल ये। देख एकरे बाद कौन डे हो, अब की ना छोड़ब। तो देखी सारे, बिहान तो मेन डे, वैलेंटाइन डे बाटे। चल सारे, बिहान छोड़े के ना हो लेकिन। अरे राम राम, अरे माई ओ माई। का भाई चाचा? अरे हमरे सोनुआ आरा सारा हम जान ना पाए, घरा वैलेंटाइन डे मनावे, ओके कुल मार के फेंक देन भैया। अरे सारे, हमने सही में ना पकड़ पाए, लेकिन आज चपाई गए। भले सारा चपाई गए। ए बाबू, कहाँ जात है? काम में जात है और कहाँ जात है? काम में बाद में जाए, पहले हमें 1 लाख रुपया दे। का करबे 1 लाख रुपया? हमरे साथ एक लड़किया कुल घूमे जाते ना, वो घूमे जाब। तै मत जो घूमे सारे, हमरे पैसा ना बा। हमें पैसा चाहिए, हम घूमे जाबे। का रे चूतिया सारे, 300 रुपया के हम दिहाड़ी करी थे, 1 लाख रुपया कहाँ देब तोके घूमे बदे? वो तू जाने कहाँ देबा, हमें पैसा दे, नहीं तो हम जहर खाए के मर जाब। जहर खाए के मरियो, चाहे सारे फांसी लगा के मरियो, हमरे पैसा ना बा, हम ना देब। हाँ, तो हम तोहे फंसाए देब मरे के बाद। चूतिया सारे, का करे ऐसे कुल करत है तै? तो हमें पैसा दे। चल ठीक, हम जाती कतौ व्यवस्था करब। ठीक बा। अरे चाचा, कहाँ जात है हो? यहाँ का करत है? कमवा पे ना चलबे का? कामे पे जात है हम। बैग मर्दा, मैं कामे पे ना जाबो, पैसा कमाए का होई घरवा? अरे सारे, पैसा की जरूरत ना बाय। मोरे खतवा में इतना पैसा है मर्दा, मोके कब पैसा कमी हो? सरऊ बहुत जने पैसा धरे हैं, एक मिनट में पैसा उड़ जाला। चला कुछ कमाए ले। नाही जाए, हमार उतना ब्याज मिली, मोके ना जरूरत है पैसा के। ब्याज के चक्कर में मत पड़ सोनुआ, चल मेहनत कई कमाओ सारे, बैंक में जौन तोर पैसा बा पड़ा रहा दे। चली तब कामे पे? तब का, चल काम कर। सरऊ कामे पे ना चली हैं। आओ भैया सोनू, हाली हाली हम पटरा थमाई, त चटिया दे। लावा तू पकड़ावा हाली हाली बस। पकड़। का चाचा, कामे पाई गया? हाँ मालिक, कामे पाई गए। जितना पटरा बा कुल सम से रख दे और हाउ कुल कबाड़ उठाए के एक ओर कइ दे। मालिक, ई कुल त हम कइ देत हई, एक ठे हमार जरूरत उहे पूरी कइ दे मालिक, हम तोहार कुल काम कइ देब। बतावा। 1 लाख रुपया हमें दे मालिक। 1 लाख रुपया चाचा हम एडवांस ना दे पाई तोहे, ठीक ना? हमरी के यहाँ काम करे को करा, नहीं त मत करा। अरे मालिक, ऐसन काहे कहत है? तोहरिये के यहाँ काम करब, काम कइ पटाए देब, 1 लाख रुपया दे दे, हमार लड़कवा कतौ घूमे जात बा। अरे चाचा, 300 रुपया तोहार रोज के दिहाड़ी होइले, हम रोज के देहे जाइला, हमरो जीव छुट्टी, तोहरो जीव छुट्टी, ठीक ना? हम पैसा दे ना पाई। दे दे मालिक, नाई त हमार लड़कवा ना जाए पाई, सबका लड़का चला जइहें। ओ मर्दवा, गरीब दुखिया, गरीब दुखिया वाली सोच रखा, काहे अमीरे वाली सोच रखत है यार? ठीक हो मालिक, तू अमीर है त अमीर बन के रहा, कौनो बात ना हो, हमार लड़का ना जाए घूमे और का। ओ चाचा। का रे भैया? केतना मनबढ़ तोहार लड़िका, मर्दवा 1 लाख रुपया मांगत हौ? मनबढ़ तो जवन हौ, हइये हौ सोनू। हम सोचत है एक्के लड़िका हौ, पैसवा ना देब, सार कहत रहा फांसी लगा के मर जाब, मर बिलाई जाई त हम कहाँ जाब आखिर में? तब कहाँ से देबा 1 लाख रुपया ओके? हे सोनू, तू अपने खतवा में से 1 लाख हमें निकाल के दे देता भैया, तो हम तोहाँ दे देइत। चाचा, ओम्मे हम धरे, हमार ब्याज आवला, वही त हम जीला मर्दवा। अरे भैया, हाथ जोड़त है सोनू, चला हमें निकाल के 1 लाख दे भैया, हम तोहार दुइये चार दिन में व्यवस्था कइ के दे देब बाऊ। पक्का चाचा दे देबा? एकदम भैया दे देब, हमार कैसो काम चला सोनू, चला। चला, हम तुरंते निकाल के दे देती मर्दवा। चल भैया। हे साहब। हाँ भैया। 1 लाख रुपया चाहत रहा। आधार कार्ड दे। हे चाचा, आधार कार्ड लाया? हाँ भैया, आधार कार्ड लइ चलीला हम। ले चाचा, पैसा पकड़ा। कहिया देबा पैसा? 2-3 दिन में तोहार पैसा दे देब सोनू हम। हमें ना चाहिए, नहीं दे दे। कैसे नहीं दे देब? तोहरे आधार कार्ड पर लोन ले है। लोन ले है? और का मर्दवा, अपने खाता में से हम पैसा निकाल देब का? अरे सर, लोन हम ना करा ले होई। नहीं, तोही बड़का चालाक है।